चाँदनी, ए चंदनिया, सुनात नाहीं दाएँ कहे से बलाए से? का हो चंदनिया चंदनिया करत है? हमार नाव सही से लेवा करा, तोहका बताई देती पहिले। अरे भैया, कौन सही से लेई बताओ तो, कब से बलावत है, पियास लाग रहा, पानी पियाई दे, कहत है चाँदनी चाँदनी, जौन बा कैसे और लेई भैया? कहत है चंदनिया हियाँ आओ, ई कौन कैसे बोलत है तू? अरे निकर जा तो जा पानी लाओ। पानी वानी हम ना लाइब, जा लइके पी ला। काहे का? सही से तो नाव लइके बुलावा करा हमार। अरे सही से भैया जौन बाटे, का बताई यार, बात बाटे। पनिया हमें ले आवा, हम पानी पियब जौन बाटे, हम जात ही देखत हो, हमका जौन बाटे काम वाम करे जाए बाटे। हम पानी वानी ना लाइब, जा तू लाइब पी ला। इतना दिन से तोहका कहत हई पायल ले आवा, हमार टूट ग बाटे, हमरी ताई साड़ी ले आवा नहीं, ओका तोहका ना देखात बाटे। अरे भैया, लाई आए दे भौजी, का ना से रोबात हौ जौन बाटे जौन, ये कुल तो पहरे हो और कितना लेबू साड़ी भी? देखत है टूट ग बा, कहिया से एक साड़ी पहनत है। सोचा वोचा ना, हमका नया पायल और साड़ी लाई दे। अच्छा, लाई आए देब, लाई आए देब। कहिया लाई देब? हमका आजे चाही। आजे चाही तो? हाँ, हमका आजे चाही, लगते चाही, जल्दी लेके आवा। अरे भैया, जब पैसवा हो जाए तब लाई आए, कमाब तो जौन बाटे लाई आए देबे ने। कहाँ तू कमात है? दिन भर उहे पेड़ काटा, उहे बेचा, उनके घरे जा, उनके घरे जा। अब उ है हमका चाही, हमका चाही, जहाँ से ले आए दा, हमका चाही। तब तो शादी से पहले कहे रहा कि हमरे फैक्ट्री बा, ये पेड़ के फैक्ट्री खोले है। तो का करी, हम कमाई थी, जान हमार फैक्ट्री है जौन बा, कौन फैक्ट्री से कम बा? बहुत फैक्ट्री है, पेड़ काटे वाला फैक्ट्री है कौनो? इतना पैसा वाला है, हमका चाही जा, हमका चाही जहाँ से ले। हाँ? इतना बिजनेस वाला है। चल भैया, जौन बाटे आज लई आइब और का हो। अगर ना लइके आइबा, आज लोढ़े से मारब। चला ठीक बा, जात है, और अगर आज ना हम ना लाइब तो हम घरे नहीं आइब। हाँ, ना आया, लेकिन आज लइके आया जरूर। चल ठीक भैया, चलत है, ठीक बा, चला देखी। हाँ, लइके आया जात है तो। हाँ, ठीक बाटे। लइके आया तब आया घरे, नात ना आया। चला ठीक बा। आज साला दिमाग खराब होई बाटे। मेहररुओ आज रोबात बा, आज 2500 उनके लगे बा, 2000 उनके लगे बा। आज देखा ना देहन त आज बहुत अड़बंग हो जाए। जौन बा आज कहे बाटे, हाँ? क्या घरे ना आया। आज हम जौन बाटे, आज हम सोन का आज हम फजियत कह दिए, बगर आज पैसा ना देहन तो बताई थे आज हम जौन। चलिए भैया, आज ये है बैठक हैं, बड़े रंग से मिले हैं, जौन बाटे। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। चला भैया, और भैया ठीक है यार? हाँ, हाँ भैया, ठीक है, ठाक बा। आओ, बैठे। भैया देखा, बैठावा जी, आज हमार जान ला मूड बहुत खराब है बा, आज हमें पैसा चाहिए। हाँ, भैया बताओ बा। भैया वो पैसवा दे मोर भैया, अब हमरे पास जानता हमार मेहरारू बमक गई बे। भैया, तू 2500 रुपया दे भैया, अब का बताई, बहुत परेशान है। बहुत परेशानी भैया, अब अगले महीने में तोहार पैसा हम पेमेंट कर दे भाई, हाथ जोड़त ही। और अब आज भाई नाई बाटे, बहुत दिक्कत बच गई है। अगले महीने में तोहार पैसे पूरा हम पेमेंट कर दे। यार राजू, वैसे कह रहे, अगले महीने में दे दे भाई। अब नाही, अब की वैसे न होए भाई, अगले महीने में हम दे दे। चार ठो बकरी रहेन, परेशान हो गए, डॉक्टर के बुलाए के सुई दवाई कर दे भैया। का चाहते, आज हम लोढ़ा से मारा जाए? नाही मारा, काहे ज्यादा हो, हम बताए दी है, अगले महीने में तुमको पैसे मिल जाए भैया। अब आज कैसो निम्याहा, अब का कही? का बताई भाई, अब का बताई, हम तो बड़े टेंशन में ही। और जौन बाटे ऐसे राजू सब कहत है। नाही तो सब वाली बात ना बे, महूक चिंता लाग बे, कब दे देई। लेकिन आज दिक्कत बच गए, सबेरे ऐसन बात भई हो तो मिल गए हो। कही देबा भाई, सही बता मोर भाई। अगले महीने में तुरंत मिल जाए। आवे के ना पड़े दुआरे। आवे के ना होए, हम घरे लाके पहुँचाए दे भैया। चला ठीक बाटे, जात है। बा। जय राम भैया। जय राम भैया। का बताई, पहले दुआरे अइबो करे, बताए, घरा वरा में बहुत खर होई। ए भैया, ए। उखाड़े के पड़े। ए भैया, ए बेटवा। हाँ चाचा, हाँ चाचा। भाई पैसा दे दे बस, तुरंत दे दे मोर भाई पैसा। अरे चाचा, का बताई, वो दिनवा मोर चोट फूट गया रहा, ओकर बाद उहे दवाई कराए और खाए पीने। मोर टूटे के हम गारंटी ना लेते, हमें पैसे चाहिए भाई। और दिन तोहका कहे है लकड़ी साथे काटत रहे, कहे मेस्टरा 2000 रुपया दइ देहे। अब तोरा चूतिया बनावत है, उन्हों घरे गए, उन्हों फलाने नाहीं देहे ना, ओकरे बाद तुहूँ कहत है ना दे, हमें पैसा चाहिए भाई, हम कुछ ना जाए। अरे चाचा, हमार चाचा, तू का टेंशन लेते है, तोहका देख बाना, तोहका दइ दी हम, अबकी पेड़े कटाई में कहबा चुकाइ दी। चुकावा जिन राजू, हम लोढ़स मार जाब, अगर ना पैसा लइ गए तो बतावत है तो जो बाटे, जा राजू, नहीं तो तू का जो बाटे, कम चूतिया बनवत है यार। अरे चाचा, का बताई, अब हमरा तो लगा ना, अब कहाँ तोहका दी। अरे चाचा हमार है, दइ दी तोहका। अरे यार, कुल मिले मारे हैं, सोर धोए दे। हमार का बताई, दिमाग ना काम करत बा। और पैसा ना दे दे, बस जान ला बेइज्जत कर दे। अगले महीने तो आ जाओ, चाचा, तोहका तुरंत दे दी। चला, ठीक, तोहरा अगले महीने दे। हाँ, ठीक बा, निराई ली है। घर में ज्यादा खरोड़ होई बा। वाह, का सारे, का आज हमें का भव जौनी कहीं जाते थे, का ता कहते हैं? ई अच्छा, एका कब से दुकान धरे है? हाँ। का रे? अच्छा, तीन ठे ले है? अरे, और ये में का ले? अल्लाह, ये हम ले है। हाँ। तो सारे का पोलियो सोलियो में की आवत है, तो अरे, पता नहीं के कर मुँह देख उठाई। का ये करत है तैं? हाँ बे। लड़कवा ताई? अरे सारा, हाँ। जात रहे पेड़ कटवावे। हाँ। हाँ, इतना मोटका मोटका। हाँ। इतना छोट बनत है। हाँ, चाही तहूँ का? अच्छा, तो का ना चाही? हाँ। सार का तन का, सार का। का बात है? अच्छा, जब बियाह होए तब पइबे। अरे साला। अच्छा, बियाह करबे? कराई दे। घूम बाहर सारे समूच के मिलते ही ना है, सारे घुमाओ के मेहरारू मिली है। पैसा बहुत लागत है बियाहे में। अरे हे! सरवा। मेहररुआ के हार लागे, नाकी में कह लागे, काने में कह, सारे लोढ़स मार जाबा। अच्छा हे भाई घुमवा, हमका उधार दे दे 6000 रुपया आज। अरे भैया। एक बरस सार, अब ना पैसे। अच्छा, मतलब सब ले लेहन, देहन ना है। तो हमें दे दे। हाँ, सारे नहीं के जौन बाटे, बतावा थे। देबे दहेज रे। दहेज रे। ए सारे दहेज रे। ए सारे। ए सार घुमा, सार इतना सार पैसा धरे बा। लेकिन सार देखा देहे से ना, सार चली भैया। हाँ बाबू। व्यवस्था ठीक बा ना? हाँ बाबू, कुल व्यवस्था ठीके बाटे। अब जौन है व्यवस्था कुल करबा तबे तो होए। हाँ, कुल तो हम सदियो थाम ले है। हाँ, थाम ले है, बच्चा। हाँ, ठीक बाटे, अपन व्यवस्था करा। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे भैया, पेड़ ओड़ लग जाए, दे जाए हो। का लेत है भैया? अरे दादा, हम कहे पेड़ ओड़ बिकाए, पेड़ लेइत है और देइत है। दे, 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 दे। अरे तो राजू लगा थोड़ी क्यों ले है? जैसे हमार कहे के मतलब है, पेड़ रहत है, हाँ, हाँ। ओका जैसे हम ना खरीदित है, हाँ, और केहू से रहा तो ओका देवाई देइत है। ई बात है ना? हाँ, जरूरत रहे ओका बताया। हाँ, बहुत पेड़ बा। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। मोटवार चाही तोहका? एकदम मोटवार चाही। अच्छा, हाँ। कितने तक मिल जाए देवाई दी, ठीक बा? कम से 25,000। अरे राजू, दादा का ऊपरा थुकने आवत है, 25,000 तक? हाँ, हाँ। ओहो दादा। हाँ, हाँ। बोला। जैसे हम कहे पेड़वा अगर तत्काल मिल जाए, का तत्काल ले लेबा? हाँ, हाँ, तत्काल तुरंते ले लेब। ठीक बाटे, हम जौन कहब, तू नंबर आपन बोल दा। हाँ, हाँ। जौन बाटे हम लिख लेत हई, हम फोन करब, तुरंते जौन बा दे दिहे। बोला नंबर। 84। ए दादा, राजू इंग्लिश पढ़े। 84। 00। 00। 89। 89। 79। 79। 36। 36? हाँ, हाँ, हाँ। 36? 36? 36। अच्छा, अच्छा। हाँ। बुढ़वा क रतौनी होत का। का करे बच्चा? चला हम फोनवा मिलाइब। हाँ। और फोनवा के ले रहत है? तू ले रहत, लड़कवा ले रहत? जी, लड़कवा ले रहे। चला, अरे ठीक। ठीक भैया, हम फोनवा मिला, तू हम जौन है के बतलवाए देबै। हम तुरंते हाँ, ठीक बा, हम तोहसे बतलवाए देबै। हाँ, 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 हाँ। चला, ठीक, हाँ। चल, ठीक। हाँ। जय राम। जय राम, जय राम। जय राम। फोन करब, उठा तुरंत। हाँ, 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 ना फिर मार। जा भैया, जा, हम उठाए बतलवाए देब, जा। हाँ, ठीक बा, ठीक बा। रे। हाँ बाबू। बैठ, बैठ, बैठ। आज तख्ता बनाई। हाँ। हाँ, एक दलानी में रख दे, एक ओसारा में रख दे। हाँ। हाँ। एक ठे बाबू हमहू क बनवाए दिहा। तू बैठ पाइबे रे? अरे त का से पाइब, तख्ता रहे और बढ़िया बा। न, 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 तोका तख्ता का हम बुढ़ापा में हम सुत के पलक तोड़ब। तख्ता तोड़ब। हाँ। बुढ़ापा में का करब? हाँ? हाँ? कहाँ जात है? अरे हो जात रहे बाबू, आवत है बे। अब फोन आए, कहू जाए ना, तू दिन भी अरे ठीक बा, फोनवा आए, हम बतलवा दे। फोन आए तो हम तुरंत बताबे, कहू जाबे ना, दिन भी रहबे तू। अब हम सुतत है, तू कहीं जाए जिन, हम सोए भी, हाँ। अब फोन आए, बताए तू हमका। बुढ़वा बहुत जिद्दी बाटे, का बताए। ई कहूँ घुमहु टहरहु ना जाए दे बुढ़वा। अरे भैया, केउ बा हो, पेड़ ओड़ बिकाए? अरे भैया, हमार बिकाए। बिकाए? हाँ। कहाँ बा? ये ब्या। चला देखावा भौजी। आवा, ये ब्या, ये बिकाए। इहे निमिया? हाँ, ये निमिया बेचब। दमवा मो केतना लगाए हो? 25,000 लगाए है। ए, 25,000 लगाए हो। देखत हो तमाम डार सार फेंक देहे बा। अरे का, पेड़वे के दाम होत है, डरिए के दाम नाई हो। ओका जलौनी में लइ लेथिन, ओका केउ पूछत ना, ओका जलौनी में लइ लेथिन। देखत हो, देखा, को डान बा। अरे चुप रहो तो, नीम एक ढंग रहबै क्या? अब पता लाग बीच बीच में बरी सरी होई, जौन बाटे भैया, देखत है। भैया, भाई, ढेर दिन के ना होई। चला ठीक बा, देखत है, बतावत है। लेकिन देखा, ई 25,000 लायक बा ना भैया, जौन बा, जौन कहा साफ बात। तब केतना लायक बा? अब देखा, कम अगर लगाई देबू तो जान ला बिकवाई देबे हम। चला ठीक, 20 ही दे दे। 20,000? का बताई, 20,000 तो ठीक बा। चला जौन बाटे, जात ही 15-20 दिन, एक महीने में अरे तोहार बिकवाई दे। जल्दी बेचावा, हमरे लड़कन कापी किताब के जरूरत जाता है। तो जरूरत बा भौजाई, लेकिन देखा था सरवा निचवा या अरे देखा। उ खाली तारे खराब बाटे, ऊपर देखा निक बढ़िया से डेवका सेवका लाग जाए, का बताई जौन देखा भैया। देखम तो का भड़कता था, भले मुलक सही भी नहीं है। हमरे हिसाब से जानत हऊ, अब का बताई, 10,000 लायक बा भैया। नहीं, 10,000 में तो ना देब हम। अरे अब भाई, अब ठीक बा ना बेचबू तो हम जात है, लेकिन जौन बा बताई देत है। हाँ, 10,000 में ना देब तब। हाँ, और जरूरी तो बहुत ही जाता है हमरे। तो भाई तब ठीक बा, तब देखा, अब देखा एक बात जान ला, ये दादा आजा सब हमरे करतन, हमका जानकारी बा। और ओकरे बाद ना ई तोहार निमिया बढ़ गया, 1 रुपया ना हमें ना कथी देत केहू के, लेकिन दई ना बा ना तो 1 रुपया ना पाई। मुला तू काटे अगर निमिया बढ़ गया। देखा भैया, अगर तोहका लागत हो हम तोहार कम देत है, बात कौनो ना भाई, ठीक बा, आपन देख लिया, हमका तो वही से आप सुनाए धना तोहार ना तो लगाई जरूर है भैया रेटवा। हाँ, अगर देख होई भाई दे दे, बेचवाई दे, ना तो भाई कहा जाई। अरे नहीं भैया, लई ले, हमका बहुत गर्ज बाटे। हाँ, लई ले, अब का करी, हमार अब जान ला ना, हाँ, ना तो ना बढ़ जाए, 1 रुपया मिले बाद में, कौनो मतलब नहीं पाइबू जौन बा। ई के नाते हम कहे भाई तोहार बेचवाई देत हई, हैं? हाँ, हाँ, हाँ। अब देख, हमें जरूरी अब भाई का करी जौन बा। चला ठीक बाटे, रुका फोनवा लगाई, यही लागे न बेचवाई दी। हाँ, बेचवाई। रुका हम लगावत हई फोनवा। लगाए है फोनवा। लगा। हेलो। अरे हम कहे भैया अपने बाबू को देता न फोनवा। हेलो। अरे हम कहे हम पेड़वा वाले बोलत हई। अरे राजू, चीन्हत ना है का? जौन दोपहरवा रहे, तख्तवा कहत रहे राजू। साँड़ वाले का करे है का? अरे हम कहे तोहरे है जौन बगलिए नोनरा गउँवा बा, वही जौन बाटी, अउ आवा आधा घंटा में पैसे से लइके आवा, टक से लेके होई तो। आवा, आवा। ठीक बा, आवा, रखत है। चला, साँड़ वाले हैं का? नाही, उ हम बोले पेड़ वाले, उ थोड़ा बुढ़वा कॉमेडी वाला है जैसे, हैं? और ओकरे बाद आवत हैं, और ओकरे बाद जौन बाटे, वह तोहार बिचवाई देत है, हैं? अब भाई, कितनी बेर लागे भैया? अब का बताई, उन्हें सारे मारे हिंदी में, रुका रहा, हम लगावत है फिर। दरुए उरुए हैं का? अब हाँ, एक बात है, का कहे तो। हेलो, अरे भैया, आवा ना, बिक जाए तो बाद में हमका जिन कहे यार राजू। कहाँ पहुँच गया? कब से कहा थे, अब पहुँच गया है, लेकिन देखात ना है राजू दुआरे भाई, कहाँ पहुँच गया? अरे हम बाटी है। भैया यार, कहाँ पहुँचा है भैया? हाँ? भैया यार, हाँ, पहुँचा। अच्छा, आवा, आवा, जा, राजू, आवा, आवा, आवा। आवा, आवा। राजू, कब से हम लखत हई, जौन बा। अरे भैया, जौने गली आवत हई, रस्तवा ना पावत हई। रस्तवा ना पावत है, इतना चाकर में देखत है, दुई चक्का, चार चक्का चली यार, तू पावते ना है। कहाँ बा? और यहाँ आवा पहले, पेड़वा यह बा। पेड़वा यह बा, बाबू। राजू, हरिया लखत है यार। यह पेड़वा। ई पेड़वा। ए, आन्हर वान्हर है। हाँ, जैसे कबो मेहरारू ना देखे यार, राजू, यह बा। का कहत है? कहत ना है, कहत है, सुरमा लगाई ले रच्चा। हाँ, ना देखा तो। चश्मो भुलाई। हाँ, ठीक बा। अरे, इनके पैसे चला है? हाँ, पैसो ला है। यहाँ बा। खुला है? हाँ, खुला है। कहाँ पैसे? अरे। देखी। देखा, ये बा पेड़वा देख ला, और ओकरे बाद जौन बा पैसवा जौन बा, हाँ। हमका दई दे, और पैसवा हम जौन बाटे गिन लेई, ओकरे बाद तू अपन भाई उनका जरूरत बा, ओकरे बाद फिर अब पेड़ देखा एकदम नंबर 1 पेड़ गिराए है, ने? बाबू, पेड़ बहुत बढ़िया बाटे। हाँ बाबू। जवान तख्ता होए लड़कवा सही कहा, अरे, का बिगड़त है राजू? 10 तख्ता होए। हाँ, और का? 10 तख्ता कहाँ रे भाई? हैं? कै पैसे देब हमें? अब भैया तू सब समझा, बाप पूत है, और जौन बाटे ना कमात का? बेवड़ा होई के बा। बेवड़ा है, बियाह कई के सुधर गया है सार। दिन तारीख पड़ी के बा। पड़ी के बा? हाँ। तब का हो चुप रहा राजू, तब कैसे करथन कराई देन का, हैं? चला, अब आओ, पैसवा दे। पैसवा लावा, जौन बाटे, देख ले। यहीं दे दी? हाँ, यहीं दे दे। अच्छा। आई, कस के बानी है खूब। बड़ा है, आड़े धरे है राजू। काहे छोड़ न ली कौनो। चला, भले बचा ये बटोरता ना जल्दी से। आ जाए निकारा का? हाँ, निकाले। ये राजू, एक गड्डी मिली। आ, कहीं तू निकाला। पेड़वा देखा, हम पेशाब कैली, ओकरे बाद आवत है। जा, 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 हाँ। आओ, आओ, आओ। अरे, डेरा जिन जाब ना। ठीक, आओ। अरे, गोली दुई गड्डी रोज कहत रही ना, आज मुँहे मार दे। गिन लेई का? गिनी ने, एक काम करी, धैली ना, सारे जुग जमाना बहुत खराब चलत बा। ओकरे बाद कौनो सारे छते फते पर से लखत होइए, धीरे धई लेत हई। अब चलता ही आज उनका मुँहे मारब सारे, ओकरे बाद सारे का जौन बात उनका काल मोटका लगे। चली हम देखी, काम होई, उनका पैसे दे, चली घरे रहा। हाँ बाबू। 25,000 में महंग नाहीं ने। महंग ना बाबू, बहुत बढ़िया 25,000 में। अरे 25,000 ना, हम 10,000 में बेचे हैं। अरे बाबू। तोर सब 25,000 का था, ई 10,000 में लेहे हैं। हाँ? दलाल वाला। सारे का, और मालकिन तू 15,000 तुमका हम देबे, देबू 15,000 में? चला ठीक बा, देब भाई, 10,000 में दे रहा तो 5,000 और पात है, दे है। बुलाओ, बुलाओ सारे को, बुलाओ तू। बुलाओ, कहाँ बा? बुलाओ, बुलाओ, कहाँ बा? बुलाओ, पकड़ लाओ जल्दी हेर के। का भैया, समझ लिया पेड़वा? पहले ते पैसे निकाल, पैसे निकाल, पहले पैसे निकाल। पैसवा राजू लेत है का, भागी तो तू साफ करे ले। पहले पैसे निकाल, पैसवा ला, निकाल। पैसवा राजू ले भाग जा। ए मालकिन, तू पहले 15,000 रुपया ला। 100 रुपया देते हम ना दे ले। ये 15,000 है? हाँ, 15,000 है, 15,000 है। किस 15,000 उनका देते हैं? हैं? 10,000 में खरीद के 25,000 हमसे बेचे है। अरे, तो राजू बतावत है, जौन बा, तोहका जौन बाटे, अब ओका हमार चाहे जौन करी जैसे। ठीक है, मार, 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 ये बात, दलाली गिरी करत है। दलाली, अरे, राजू, अरे। दलाली गिरी करत है, दलाली करत है। का बताई तो गजब होई, सरवा गलत करे, पेड़वा हम खरीद लेहे होई, और ओका जौन बाटे यार वार कई के अपना ले ले, गजब कमान रहे। आज घरे ठिकाना लागे, अब का बताई, कुछ समझ में ना आवत बा। चलते ही रात के साला गड़बड़ाई सरवा, बड़ी भारी परी, महंगी परी चला सरवा।